बिटिया, आज तक हमसे बात किहू, लेकिन आज के बाद अस बात हमसे किहू ना। आ चुपाई मार के जाके तैयार होइ जा, स्कूल जा, जानती है? हे अम्मा, हम कैसे जाई स्कूल? आज स्कूल में मास्टर फीस मांगे बाटे, जानती है अम्मा, हम यही से स्कूल ना जाबे। हाँ। अरे बिटिया, जब स्कूल में मास्टर तुसे फीस मांगे बाटे, तो हमसे तू काहे ना बतायू? आय बिटिया, हम तुका फीस दीत ना, लइ जाके जमा करतू। हे अम्मा, तुसे कैसे बताइत कि फीस जमा करे के बा स्कूल में? हमहू त पता बा घर में एको रुपया नाई बा, तो हम कैसे तुका तकलीफ में छोड़ी अम्मा? परेशान ना करा चाहित है, जानती है अम्मा? घर में देखी त 2 हफ्ता होइ गा, कहूँ नून रोटी, कहूँ सूखा रोटी खात ही, साग सब्जी लेके त 1 रुपया घर में हइये नाई बा, तो कहाँ से हमार फीस भरे के ताई रुपया आए? आय अम्मा, बतावा हम कैसे जाई पढ़े? हम पढ़े ना जाबे अम्मा, हम तोरे साथे काम करबे, चलबे सबके घरे घरे, तोरे साथे अम्मा तोहर मदद करब, लेकिन हम पढ़े ना जाबे अम्मा। अरे बिटिया, तू एकदम से पगलाइ गे बाटू, तोहार दिमाग खराब गा बा बच्ची। आय, यही ताई बिटिया तोहार एडमिशन केतरे अच्छे स्कूल में कराएन कि तू पढ़ा लिखा बढ़िया से। ये बिटिया, चाहे घर में खाए के अटे और चाहे ना अटे, लेकिन तोहार पढ़ाई ना छूटे। जानती है बिटिया, कबो नहीं छूट सकत तोहार पढ़ाई। हम तुहे पढ़ाउब, जी जान लगावे के पड़ जाए त हम जी जान लगाए देबे, लेकिन बिटिया तुहे पढ़ाउब। आज बिटिया स्कूल जा, हम कौनो न कौनो जुगाड़ कइके जरूर हम तुहे फीस देबे लाइके, आ लइ जाके स्कूल में जमा किहू। ये बच्ची, अपने मास्टर से कह दू बस 1-2 दिन के मोहलत दे दिए, हम पूरी फीस जमा करवा देबे। जानती है बिटिया? ये अम्मा, तू हमार बतिया काहे नाय मानतू अम्मा? तू इतना कर्जा लइके काहे के तू हमका पढ़ावती है अम्मा? हाँ अम्मा। ये बिटिया, तू अपने पढ़ाई पे ध्यान दे बच्ची। ई पैसा कहाँ से आवत है, कहाँ से ना आवत है, एका सब सोच के परेशान ना हुआ बच्ची हो, नहीं तो तोहार पढ़ाई खराब होइ जाए। तू अपन मन लगा के पढ़ा बस, जानती है बिटिया? ए अम्मा, तू हमार बतिया काहे ना मानतू? तू हमें कर्जा लइके जिन पढ़ावा अम्मा, हम ऐसे स्कूल ना जाबे अम्मा, कर्जा लइके पढ़ाई ना करबे। हाँ, जानती है अम्मा, हम स्कूल जाई थी, हमें लड़के देख के कितना हंसत है, हमार मजाक उड़ावत है। टिफिन में सूखी रोटी देख के ओके मजाक उड़ाई है। हे अम्मा, हमार तो भाई बहुत बेइज्जती करत है स्कूल में। हम पढ़े ना जाबे अम्मा, हमार बात माना अम्मा। ए बिटिया, केहू चाहे जवन कहे, तू केहू के बात पर ध्यान ना दिया। जानती है बिटिया, तू अपने पढ़ाई पे ध्यान दिया। ये बच्ची, भले तू आज गरीब घर से बाटू, सूखी रोटी खाती है, सबई हंसत बाय, लेकिन यह तोहार एक दिन सूखी रोटी जरूर रंग लाई। ए बिटिया, हमार बात माना, हमरे बात पे यकीन करा बच्ची। तुहे पढ़ लिख के अफसर बिटिया बने के बाय, जानती है बिटिया? तू पढ़ा मन लगाए के बस। तुहे पढ़ लिख के बिटिया आगे बढ़े के बाय, अपने बाबूजी के सपना पूर करे के बाय। ये बच्ची, केहू हम पे हंसत बाय, केहू हम पे बात बनावत बाय दुनिया भरे के, ई सब हमें कौनो मायने ना रखत ये बिटिया। हमें ऐसे से कौनो मतलब नाई ना, हमें अपने काम से काम रहे के बाय बस। कहू ना देखा बिटिया, केहू कुछ कहत बा, कान बंद कइ लिया, आँख बंद कइ लिया, ना देखा। बस तू बिटिया एक चीज देखा, हमार सपना पूर करे का। ये बिटिया, और कहू ना देखा, तू हमरे सपने के तरफ देखा बिटिया बस। हे अम्मा, जब तू कहत यह तरह, तो हम जरूर आज से मन लगाए के पढ़ब। केहू का कहत बाय, ओसे हमसे कौनो मतलब नाय नहीं अम्मा। तोहार सपना हम जरूर पूर करबे। ये तरह जब तू हमरे पीछे परेशान होती है अम्मा, तो हम तोहार सपना बिना पूर के मानब ना। ये अम्मा। ये बिटिया, ले बच्ची, ले लइ जा स्कूल में फीस आपन भर दुहू। अब मन लगाए के पढ़ू, केहू कुछु कहत बाय, ओकरी बात पे तू ध्यान ना दिहू। ये बिटिया, ध्यान दिहू तो अपने पढ़ाई पे ध्यान दिहू, जानती है? ले लइ जा, स्कूल में मास्टर का फीस जमा कइ दिहू। ठीक बा अम्मा, लावा हम लइ जाए के फीस जमा कइ देबे। ये अम्मा, अब तू चिंता ना किहू, हम पूरा पूरा मन लगाए के पढ़ब, हम पढ़ाई पे ध्यान देब अम्मा। ले हने लिया बिटिया, लइ जा। अच्छा हे अम्मा, हम जाई थी स्कूल, अच्छा आपन ख्याल रखियो। हाँ हाँ बिटिया तू जा, हम आपन ख्याल रखब। ये बच्ची। अम्मा हो, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते, जा। कुछ दिन बाद। ये अम्मा, तू तो जनती नहीं है, हमें कॉलेज के साथों साथ कोचिंग पढ़े के बाटे। यसे अम्मा, हमें कोचिंग की ताई 20,000 रुपया फीस चाही, चाहे जहाँ से लाए के दे अम्मा। हाई स्कूल इंटर निकल गए, हमें कौनो दिक्कत ना भई अम्मा, लेकिन अब हम आगे के पढ़ाई करते ही, यसे हमें कोचिंग लिए के बाय। तो अम्मा, हमें कोचिंग के फीस जुगाड़ कर दिया अम्मा, चाहे जहाँ से, जानती है। ये बिटिया, तू चिंता ना करा बच्ची, आज पैसा हम कहूँ ना कहूँ से व्यवस्था कई के ले आउब। अब बिहान ले जाके तू कोचिंग के फीस जमा कर दो और कोचिंग लगवा लिया और कोचिंग पढ़ाए बच्ची मन लगाई के, जानियो बिटिया। ठीक है अम्मा, फिर हम बिहान स्कूल चली जाबे और पैसा के जुगाड़ केहे रहू, बिहान भरे ले जाके हम कोचिंग के फीस जमा कर देबे, जानती है अम्मा। हाँ हाँ ठीक है बिटिया, हम कौनो न कौनो जरूर जुगाड़ करबे। ये बच्ची, तू परेशान न हुआ, चिंता न किहू बस। ए बिटिया, फटाफट कई के मलकिन के घरे के सारा काम निपटा देहन। अब एक आखर देखी मलकिन से मांग के, अगर हमरे बिटिया के ताई 20,000 रुपया दे दइहे फीस जमा करे के ताई, तो कुछ दिन में धीरे धीरे काम कई के मालकिन के पैसा सब पटाए देबे। देखी एक आखर पहले पूछ के मांग के, देइहे कि ना देइहे मालकिन पैसावा हमका। मालकिन, ये मालकिन। हाँ बतावा, का मतलब लाग गए? सारा काम कर लिहू, घर के निपट गए, जवन चली आऊ मालकिन मालकिन करे। छुट्टी मांग आई यहाँ का? कहूँ जवैया है छुट्टी मांग के? अरे नाही मालकिन, हम कहूँ ना जवैया ही, हमें थोड़ा पैसा चाहत रहा। जानती है मालकिन, 20,000 रुपया अगर आपके लगे हुए तो दे दिया मालकिन, बहुत जरूरी बाटे। हैं? 20,000 रुपया? का करबू 20,000 रुपया तू? बतावा। ये मालकिन, जानती है बहिनी, हमार बिटिया नौकरी के पढ़ाई करती है, ओके कोचिंग लगवावे के बा, यही ता 20,000 रुपया फीस भरे के बा कोचिंग के। ये बहिनी, अगर तोरे लगे हुए तो हमें दे दिया, हम कुछ दिन में थोर थोर कई के तोहर सब पैसा चुका देबे मालकिन। अरे जाए के अपनी बिटिया की पढ़ाई वढ़ाई बंद करा दिया, न कोचिंग वोचिंग बंद करा दिया, समझियो? बड़ी आई बाटू, कोचिंग लगवावे जाती है, नौकरी पढ़ाई करवावती है। वैसे तोहार सबका धंधा है का भाई पैसा मांगे का, समझियो? हमरे लगे तो सब किताब फोकट में रुपया नहीं ना उड़ावे का। जा चली जा हमरे घर से, जरूरत नहीं ना। ठीक है मालकिन जी, जब ना देबू तो हम चली जाता ही। हाँ हाँ, जा चली जा, तुरंत चली जा, हमरे घरे तोहार कौनो जरूरत नहीं ना, समझियो? अब हम का करी का न करी, पैसा तो कुलिन मांग डार, लेकिन बिटिया के फीस खातिर पैसा कहूँ ना मिला। हमरे तो कुछ समझ में ना आवत बा कि हम कहाँ से पैसा लई जाए के बिटिया के दियो के कोचिंग लागे। हे भगवान, ई कवन मुसीबत हमरे ऊपर फाट परी। से एक्कै चारा रह गया बा कि बस उन्हें सेठ धनी राम खिया पैसा मिल सकत है तो मिल सकत है, और कहूँ पैसा न मिले। वो का है ना, सेठ धनी राम जवन है, भले बियजिया ज्यादा लियत है, लेकिन पैसा तो दे दई है। हमारी बिटिया कोचिंग तो लाग जाए। जात ही सेठ धनी राम के से पैसा जरूर मांगब। का पता नाही ना करे, दई दिए हमका। और तो गांव देश में हमें कर्जा उधार केहू ना दे। वो का है ना, सब केहू जानत है कि हमार समय हालात सही नाय ना, हम केहू का जल्दी से पैसा दे ना पाउब। ऐसे हमें केहू कर्जा उधार दियत नाय रुपया। हम पाउब तो सिर्फ ब्याज पे पाउब, और हमें रुपया केहू न दे। तो जाके हम ब्याज पे रुपया ली, का करे का केहू से कर्जा मांगी। अब लियो, ये नहीं बिना घर सून रहा, यहू आई गई। जानता है भैया, गांव में सबसे समझदार मेहरारू इहे बाय। हम सुने रहेन, एक बिटिया आजकल सरकारी नौकरी की पढ़ाई करती है, कॉलेज में पढ़े जात है। आए लाला? हाँ, हाँ सेठ जी, हमहू गांव वालन से सुने ही कि ई मेहरारू अपनी बिटिया के सरकारी अफसर बनावा चाहती है, यही से पढ़ावती है कॉलेज में। हाँ, फिर तो आज पता लाग जाए सरकारी अफसर के महतारी अपने दरवाजे पर का करे आवती है। आवे तो दिया। हाँ सेठ जी, पता नहीं कहाँ मुँह उठाए चली आवती है, कुछ समझ में ना आवत बा। अरे सेठ जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ अचानक पहुँच गयू, आँय? अरे सेठ जी, पक्का है, हमें एकदम पता बा, ये फिर से दोबारा तोरे लगे पैसे माँगे आई बाटी। जानता है सेठ जी, हम सब जानता ही। अरे नाही, नाही, किंचा ध्यान से सुना कान लगाए के, जरूर पैसा उधारी चुकावे आई बाटी है। पैसा दिए आई बाटी, पैसा लिए ना आई है। अरे नाही सेठ जी, हम पिछला हिसाब चुकावे ना आए हैं सेठ जी। हे सेठ जी, हमें आप 20,000 रुपया के जुगाड़ कर देते तो बहुत बड़ा उपकार होइ जात हमरे ऊपर तोहार। हे सेठ जी, हमें 20,000 रुपया चाहत रहा। जानता है सेठ जी, जितना हम तुसे कर्जा लीत है, हम बहुत जल्दी चुकाए देवे, लेकिन आज हमें 20,000 रुपया की जरूरत ही है। दे दिया सेठ जी, तुसे हाथ जोड़ के विनती करी। हं, बड़ी आई बाटू तू कर्जा लिए, पिछला पैसा ना चुकाए पावती है, नवा रुपया फिर से आई बाटू कर्जा बाँधे। हमरे पैसा कौड़ी ना है ना, समझियो? तना शर्म लिहाज त लागत ना, मुँह उठा लेबू, चली अउबू। जाना हियाँ खाला जी का घर आटे बना बाय, चला लइके चली आई निकाल के, भर्र से। अरे ए सेठ जी, हमें अब की बार एक दाई कर्जा और दे दिया 20,000 रुपया, ओके बाद हम थोर थोर कई के सारी तोहार पाई पाई पूरी खर्चा हम चुकाए देबे। बोला ए सेठ जी, हमें दे दिया सेठ जी, तुसे हाथ जोड़ के विनती करता है, 20,000 के बहुत सख्त जरूरत है। चला ठीक बाय, पैसा तो तू आज लाई जा, लेकिन याद रखियो, साल भरे में हमें वापस चाही रुपया बस, एका जान लिहू। हे सेठ जी, तू चिंता ना करा, हम तोहार पाई पाई चुकाए देबे, बस एक बारी हमें कर्जा दे दिया सेठ जी अब की। ले पैसा और ध्यान रखियो जल्दी चुकावे के, ठीक है? ठीक है सेठ जी, ई उपकार हम तोहार कबो न भूलब। हम तोहार जल्दी कोशिश करब, जितनी उधारी बाय हम सब चुकाउब। ये सेठ जी। अरे सेठ जी, ई बतावा, ई मजदूर औरत, एकरे लगे न रुपया बा, न पैसा बा, न केहू कमवैया, न धमवैया, इतनी इतनी रुपया दई डारत बाट्या, ई तोहार कर्जा कैसे चुकाई पाए? आय सेठ जी, कहूँ गाँव में पैसा पावत नाय, तबे तोहरे लगे दौरी आवत कर्जा माँगे। अच्छा, तो तू अबहू ना समझा? हमहू तो इहे चाहित है कि ई औरत हमार कर्जा ना चुकाए पावे। अरे सेठ जी, जब कर्जा ना चुकाए पाई मेहरारू, तो का करे है मेहरारू कर्जवा देहा तू सेठ जी? कर्जा दई के बहुत गलत कई देहा, यही जान लिया। ए मुंशी जी, वोकई घरा ना देखे बाटे, कहाँ पे बना बाय? एकदम मेन रोडवा पे तो बना बाय वोकई घरा। अगर हमें कर्जवा न दे तो ओकई घरवा अपना लेबै, और का करबै? यही ताय कर्जवा दीत है। हम तो जानत ही कर्जवा न दे पाए, और एक नहीं एक दिन घरा हमरे आटे, तो फालतू का करे के ताई बवाल पाली। जौने दिन न दे पाइए, वही दिन जाके कब्जा कर लेब तुरंत। इतनी अच्छे जगह पर उ घर बाय, अगर कब्जा कर लेबे, तो यही जान लिया लाख 2 लाख के नफा मुनाफा में हुई। जानता है मुंशी जी? तब्बे तो हम सोचन, सेठ जी ऐसे तो केहू के ऊपर ना कुर्बान हो जाते। कहाँ से मेहरारू का 20,000 तुरंते मांगी, तुरंते फट से निकाल के दे दीहिन। बड़ी देर ले सोचता रहि गए सेठ जी, का सोच के तोका मेहरारू को पैसा दे देहा। बोला, "चलो, तोहार आइडिया जान तो गएन।" हे भगवान, पैसा लाई तो लेहन, मुला हमें एकरी ताई कुछ न कुछ जरूर करे के पड़े कि जौने हम कर्जा चुकाए तो सकी कौनो न कौनो विधन। अबहीं तक तो हम एक जने के घरे काम करत रहन, लेकिन अब हमें दुइ तीन जने के घरे काम करे के पड़े, नाही तो हम कहाँ से कर्जा चुकाउब साल भर में? सेठ के पैसा दिए के बाटे। अम्मा, ये अम्मा, ई तू कवन हालत बनाए के रखे बाटू, आय? अपने तू शरीर पर ध्यान ना दे, तू पूरा दिन बाहर मा कामे करत रहत हू आन के घरे मा। आय अम्मा? ये बिटिया, अगर हम पूरा दिन दूसरे के टहल न करबे, तो बतावा, हम सेठ के पैसा कैसे चुकाउब बच्ची? यही ता दिन रात मेहनत करता है बिटिया। ये बिटिया, पहले हमें ई बतावा, तोहार पढ़ाई कैसे चलती है? आय बच्ची? ये अम्मा, हमें तो बड़ी डर लागती है। तू हमरे पढ़ाई की ताई सेठ जी से कर्जा लेहे बाटू। सब कहत सेठ जी बड़ा बेईमान है। अम्मा, अगर मान हाँ बिटिया, वोका तो हमहू जानी थी, सेठ जी बड़ा बेईमान है, लेकिन का करिया बिटिया, हम तो बड़ी मजबूर ही, नाही तो का करे के जाई सेठ जी के हियाँ कर्जा मांगे। जानती है बिटिया, बस एक दाईं बिटिया, एक दाईं तू सरकारी अफसर बन जा बिटिया, ओके बाद सब कुछ ठीक होइ जाए अपने घर के हालात। मोला तू सपना पूर कर दिया बिटिया, ये हम चाहत ही। ए अम्मा, तू चिंता न करा, हम पूरा बढ़िया से मेहनत करत ही, हम जरूर सरकारी अफसर बनबे। जानती है अम्मा। कुछ समय बाद। ए जी, तू काहे ना हमार बात सुनत हा? अगर हमार बात सुनत होया तो जरूर तू हमें काहे ना अपने लगे बुला लेते। बतावा, हमार काम कुल छूट जात है, अब हम कैसे अपने घर के खर्चा चलाई? कैसे वही सेठ के पैसा देबे भगवान? हमरा तो कुछ समझ में ना आवत बा। तू तो हमका छोड़ के चला गया, काहे का छोड़ के हमका चला गया? अगर आज तू होता तो हमें ई दिन ना देखे के पड़ता जी। हे जी, जानता हा, हम बहुत दुख देख लेहन, अब हमसे और नहीं दुख देखा जात बा। हम तुसे हाथ जोड़ के कहत हई कि तू हमका अपने लगे बलाए काहे नहीं लेता? बलाए लिया जी। अम्मा, ए अम्मा, तू काहे ऐसे हमेशा रोवा करत हू? जिन रोवा अम्मा, सब कुछ अच्छा होई जाए, सब ठीक होई जाए अम्मा। काहे रोती है अम्मा? हे अम्मा, बस कुछ दिन और इंतजार करा, हम सब ठीक कर दियब अम्मा, तू चिंता न करा। हे अम्मा। का करी ए बिटिया, हमरे तो रउवे हाथे बा, अब तो हमरे हाथे कुछ नाई बा बिटिया, सब कुछ हमार चला गवा, हमार कहूँ कामो धंधा ना चलत बा, तो हमरे घरे खर्चा कैसे चले बिटिया? हमें तो बड़ी टेंशन बा, का करी का ना करी। ए अम्मा, तू चिंता ना करा, 2 दिन बाद हमार इम्तिहान बा, आ जरूर देखू अम्मा, हम इम्तिहान में पास ही आउब, पूरा सबसे फर्स्ट आउब अम्मा, जानती है? अरे केहू है? आय? अपन अच्छाई चाहा, अपन इज्जत चाहा, तो घर से चुपाई मार के जल्दी से जल्दी निकल आवा। हाँ। अरे सेठ जी आप, नमस्ते सेठ जी। का भवा, 1 साल के करार तो पूरा होइ गवा, याद बा कुछ कि नाहीं? पैसा के जुगाड़ हुए तो लावा दिया, आवा ही लइ जाए। बहुत होइगा, खूब कर्जा देहन तुहें, समझ्यो? या तो ई घर छोड़ के निकल जा, या तो सारा हमार पैसा यही लागे दइ दिया, तब भाई जाब, नहीं जाब ना, एका जान लिहु आवा ही। ए सेठ जी, अबहीं तो हमरे लगे पैसा नाई बा, लेकिन 6 महीना का मोहलत दे दिया सेठ जी, हम पाई पाई तोहार चुका दिया सेठ जी। हमार यकीन करा, हमरी बात पर यकीन करा सेठ जी। का रे, त हियाँ आराम से बैठी हस, आ हमार पैसा खाए लिहू तू। अब बतावा, हमार इतना इतना पैसा तू लेके बैठी है, का त मरा हुआ आदमी आ चुकाए कि देउ हमार पैसा? इज्जत से कहत ही, सारा पैसा सूद समेत यही लगता लौटाए देहू बस। अगर ना देबू ना, तो तोहरी बिटिया का घसीट घसीट के घर से बाहर निकारब, एका जान लिहू। हाँ। ए सेठ जी, देखा, तू हद से ऊपर जात है, एका जान लेहा। अपन जबान संभार के बात किहा। अगर एकरे आगे कुछ भी गलत लफ्ज उठाए देहा, तो एका जान लेहा सेठ जी, हम पुलिस के लगे तुरंत फोन करके पुलिस का बुलाउब, समझा कि नहीं? अच्छा, तो तोहार बिटिया कलेक्टर बन गए बा का? बड़े घमंड से पुलिस का बुलावे कहती है। रुपया हमार खाइ लिहू माई बिटिया, अब पुलिस बुलाउबू तू ही हमरी ताई। अरे सेठ जी, यही बिटिया को अपने कलेक्टर बनावे के ताई इतनी रुपया तुसे कर्जा लिहिसी, जानता है सेठ? वाह भाई, गरीब भिखारी के बिटिया कलेक्टर हो बनी। चला, कलेक्टर तो बनती है, बनी गई। अरे मुंशी, हमहू तो देखा चाही थी, गरीब के बिटिया कैसे कलेक्टर बनत है, बन के तो देखावे हमें। आज तो हम जात ही, अगर दोबारा आए न तो जरूर या तो पैसा या तो घर, दुई में यक्के किहू, यका जान लिहू, आपन अच्छाई और भलाई चाहू तो। अरे मुंशी जी, देखत रहा, काल काल का लौंडिया पुलिस का बलावे कहत रही। जानत हा मुंशी जी? अरे सेठ जी, वका का पता, पुलिसा वाले आजकल पैसे वाले के सुनत ही, सबका नाहीं सुनती। जानत हा सेठ जी? ये मुंशी, फिर यस कुछ करा, इंस्पेक्टर अशोक का बला लिया तुरंत, तो वही लागे बताई इनका हम। का बा भाई साहब, आप बलाइनी हमका? हाँ इंस्पेक्टर साहब, बहुत जरूरी काम बा, एक ता तुका बलाइनी। और चले के बा ही लागी, हम कुछ पैसा एक जनिक दे देहे, दिया तो नाहीं ना, या तो उनके हमें चल के रुपया देवाओ, या तो उनके घर देवाओ, दुइ में एक कराओ। जानता है इंस्पेक्टर साहब? अरे सेठ जी, चिंता न करा, पैसा के बदले वह मेहरारू घरे तो चाही तुहें, तुहें मिल जाई। चला बस तुरंत तोका देवाई दिए हम, घबरा न, जानता है सेठ जी। बस ज्यादा ना, चल के चौकी 20-20 हजार गिन दिया बस। देखा, तुरंत तोहरे नाव होई जे घर उ। 5 सेकंड न लागी, जानता है सेठ साहब जी? हाँ, हाँ, इंस्पेक्टर साहब, हम 20-20 हजार रुपया गिने का तैयार रही और हमें घर चाही बस। ठीक है सेठ जी, हम चलित है पैसा लेके थाने पर का आवा। अरे भैया हरो, ई हमार सामानवा काहे निकाल निकाल घरा मा से फेंक दियत गयो? आए? अरे ए बुढ़िया, बहुत होई के तोहार देख लेहन। बस चुपाई मार के इज्जत से घर आज खाली कर दिहू बस, समझियो? अभी तोहार घर वर ना आटे, ई घर हमार आटे। या तो हमें घर दिया या तो हमें पैसा दिया भाई की, जान गयो? लाइके पैसा खाए लियो और पैसा दिया के नाम ना लेती है। तो उन्हें बताओ दिया, सेठ जी हम पे दया की का? सेठ जी हम पे रहम करा। अरे सेठ जी, तोरे आगे में हाथ जोड़ित है, कुछ दिन का मौका और दे दिया बस, हम पाई पाई सारी हिसाब चुका दिया। हे सेठ जी, बस ज्यादा नहीं, 2-3 महीना का मौका दे दिया सेठ जी, कैसे न कैसे कह के हम सबका जितना पैसा बा हम पाई पाई चुका दिया सेठ जी। अरे सेठ जी, आज यह बुढ़िया कलेक्टर बिटिवा नाई ना, आखिर कहाँ गई वो? हाँ सेठ जी। अरे मुंशी जी, जनते ना, आज सेठो जी अपने पुतरिया आवा है, तो आज इनके कलेक्टर बिटियो के हिम्मत ना है ना का रोक लिए। नहीं हिम्मत हुए तो आज रोका, देखी कैसे रोका। आज तो घरे कब्जा कई के जाओ, चाहे जवन होई जाई। अरे, अरे, इंस्पेक्टर साहब हरा, तोहरे सब ये लड़की के साथे का करत बाटो? आखिर लड़की का किहिस? आज पुलिस दरोगा हरा। अरे ये सेठ जी, तुम चुप रहो, ये कामनी मैडम है, ठीक है? इनको अभी तुम नहीं जानते हो। ये कामनी मैडम हमारे जिले की नई कलेक्टर हैं, ठीक है? जानते नहीं हो, चीन्हे नहीं हो, तो चीन्ह लो आज। काव? काव कहा था? गरीबे घर के बिटिया यह जिला का कलेक्टर बन गई? ये काव कहा था? हाँ, हाँ सेठ जी, इस जिले की कलेक्टर है, जिले की। सुनाई नहीं पड़ रहा होगा ना, तो कान खोल के सुन लो, नहीं तो कान में जाके तेल डाल लो थोड़ा, सुनाई पड़ने लगी। ये कामनी मैडम इस जिले की नई कलेक्टर बनी है अभी। अरे सेठ जी, अब तो तुम्हें यकीन आइगा होए कि गरीबों गेर गदहरा कुछ भी बन सकत पढ़ लिख के। जानता है सेठ जी, न यकीन आ हुए तो हमारी बिटिया से पूछ लिया। ये सेठ जी, तुम अपना पैसा लो, उसके बाद इंस्पेक्टर जी, इन सबको गिरफ्तार कर लो, ले चलो जेल में। अरे रे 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 रे, ऊ काहे ता कलेक्टर साहिबा, हम सबही जेल जाई? गलती का के है ही मेरे सबही? अरे ऊ यही ताई ना, कर्ज की ताई हमारे महतारी तोर भाई बहुत अत्याचार की बाट्या, यही ताई तुम्हें सबका गिरफ्तार करबे, ले चलब जेल। कुछ दिन चला होई झला रोटी काटा, तब तुम्हें सबका परेशान समझ में आए कि गरीबे का कैसे परेशान कीन जात है। ठीक है, ये इंस्पेक्टर साहब, इनका सबका गिरफ्तार करा, लेके चला, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, क्यों नहीं कामनी मैडम, बस इसी वक्त तुरंत गिरफ्तार कर रहे हैं इस सेठ को, ले चल रहे हैं थाने को। चलिए सेठ जी, चलिए, थाने में चल के तुम्हारा हिसाब सब चुकाएंगे, ठीक है? हाँ तो ये बहिनी भैया हर, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लग, कमेंट करके जरूर बतावत जाए। अगर हमार वीडियो तो सबका पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब कर लिया जाए। और ये बहिनी भैया हर, फिर मिलब कोनो अगली नई कहानी साथ, तब तक के लिए राम राम। हाँ तो ये बहिनी हरो भैया हरो, कुछ दीदी बहिनी हरे हमार कमेंट करे रही और करत जाती हैं कि बड़की जिज्जी, आप आगे के भाग देखावा जाए बनाए के। तो ये बहिनी हरा, भैया हरा, तोसे हाथ जोड़ के मिनती करत ही कि हाँ, आगे के भाग हम कोशिश करबे, तो सबका बनाए के जरूर देखाउब। और जैसे प्यार आशीर्वाद आपन दियत हो, यैसे हमेशा दियत रहो भैया बहिनी हरा, हमार वीडियो जरूर देखत जाया। तोसे हाथ जोड़ के मिनती करत ही बहिनी हरो, भैया हरो। उ का है ना, वीडियो ना बनावे के मौका नाय लागत है, यही से नाय बनाए पावत ही। तोरे सबई जनती नहीं है बहिनी भैया हरो, कार्य के समय आइ गए बा। तोहरे बड़की जिज्जी का बहुत काम रहत, अकेल मनई घर के, तो यही से नाय बनाए पावती वीडियो। या बहिनी हरा, भैया हरो, थोड़ा बड़की जिज्जी के अपने प्रॉब्लम समझा करा। जैसे अपन अपन प्यार आशीर्वाद, अपन सपोर्ट सबही करत है हमार, वैसे करत रहे। उ का है, तो सबही हमार वीडियो देखत तो हमार जान लेक मना गदगद होइ जात है। कमेंटवा सुन, देख लीत, पढ़ लीत, तो हमार जियरा जुड़ाई जात है बहिनी हरो। यहीं पे वीडियो अब खत्म करा चाहत ही, फिर मिलब कौनो अगली नई कहानी के साथ। अच्छा बहिनी दीदी हरो।